हट। एक काम करा, हवलदार। हाँ सर। लइ चल एका थाने में तो बताई, एका पकड़ा। थाने? ऐसे ना मानबे तू। 1 मिनट सर, पेशाब कर ली तो थोड़ा। चल वहीं थाने में करे। नाहीं, 1 मिनट, 1 मिनट। ए हवलदार, पकड़, तू भागत है। हमसे गाड़ी पाई नहीं मतलब है, कसम ना दे, फंसा दे। ए भगवान। ई का करत यहा? का करी, तोरे राज में तो चूल्हा पे खाना बनावे के मिले, गैस तो भराई ना जाए, तो लकड़ी झुरवावत ही। अरे टेंशन ना ला, अब गैस ना आए, जान ला पूरा गैस का एजेंसी खरीद लेब हम। का मजाक करे, तनी मजाको करा करा, ढंग के करा करा। ओका का पता। केस बा, हुलिया चेंज कर लेहे बाटा तू, हैं? कौन हुलिया है ई? और का? अरे, ये का? कपड़ा खरीदे नया नया, पाँच सेट खरीदे, चार सिलाई धरे ही, एक ही पहिने ही, और मान के चला आज खूब पार्टी करे, जान ला दोस्तन का एकदम बराबर लइ जाए, खवाए पियाए, एकदम फिट कइ दीन। अब पैसवा कहाँ पाया है तू? ए, या बाल ला। 50,000 बची बा, 70,000 रुपया रही, जान ले। 20,000 रुपया जान ले, एकदम उड़ा दीन आज झपाझप। तो एका हमका उड़ा भी ना देत बाटे का 50,000? काहे तू उड़ाबू? तो पैसवा कहाँ से आया फिर, आए इतना? तो काहे इतना चिल्लाती है? पैसवा असल में लॉटरी लाग गए रही ना हमारे। तोहार कैसे लॉटरी लाग, हमरे ना समझ में आवत बा। अरे, 43 नंबर टिकट खरीदे रहे हम। हाँ। हैं? और वो 9 तारीख का खरीदे रहे। हाँ। और हमरे अक्षर में होत 5। हाँ। तो 9 से 5 के गुणा करे। हाँ। तो आए कितना? 43, 43 पे लगा दीन है। तू पागल बाटे का? काहे? 9 पचे 45 होत तो 43 कहाँ लगाए दे, हाँ? अगर सोचा हम पढ़े होई तो 9 पचे 45 पे लगाई तो हमार लॉटरिये न लागत। यही बिना 43 पे लगाए, अनपढ़ रहे के फायदा होई, ये लग गए। चला ठीक बा, कम से कम जिंदगी में कोनो काम तू अच्छा कर्या। सब कमवा अच्छा करी थे, बशर्ते तोहरे लिए हमका खराब, मतलब तोहरे लिए हम खराब रहित बस। देखा फिर एकर बता देते हम का का करे के बा। का? सबसे पहली बात तो तू गैस चूल्हा लाए द्या। हाँ। चूल्हा पे तो खाना ना बनाउब हम। अरे तो गैस चूल्हो लाए का मतलब, जो चूल्हो पे खाना ना बनाउबू तो? अरे मतलब चूल्हा पे खाना ना बनाउब, गैस चूल्हा पे बनाउबे, सिलेंडर लाए द्या। अच्छा सिलेंडर। हाँ। और? और दूसरी बात ना, तनिक हमका बाजार लिया चला ना, हम चाट वाट खा लेब। माई नहीं कि 50,000 रुपया चाट खाबू, रहबू कि जाबू? अरे नाम बा चाट के बस, ठीक बा, बजरिया लिया चलबे तो बतउबे हम। एका तोका ला रहे मात्र दर्शन कइला बस, एक एक काम है, ठीक है, बाद में मिले मस्त तोका पैसा, ठीक है? अरे सुना तो पहले, काहे लइले हक चला जात बाटे लइके? जानो तो चोराए के रख ले होई तो। कहा तई साहेब। कहा? हियाँ चेकिंगिया फालतुए लगाए यार। चल के कतौ चौराहा पे लगाउत, कुछ मिलबो करत। अरे यार, चोरी का आतंक हियाँ मचा है, चली चौराहा पे लगाई। गाड़ी हमारी ही लोकेशन से गायब भा है ना। अच्छा। हाँ, समझ में ना आया बस। साहेब, हमार प्रमोशनवा कराए दे। हमहू बढ़िया बंदूक बंदूक पाई आपकी नाई। डंडा लइके घूमी त बेइज्जती होत है। अरे यार, इतना चोरी देखता होत है, कौनो चोर ऐसे रंगे हाथ पकड़ा, खुदे प्रमोशन होइ जाता है यार। ड्यूटी अच्छे से निभावा बस। साहब नमस्ते। नमस्ते। मोबाइलिया हमार मिली? अरे यार, तू चला जाता है, तोरे भाई मोबाइल के चक्कर में हमारी गाड़ी चली गई। कैसे साहब? अरे यार, अंधा रहा, बस ऐसे आइस लेके चला गया। का साहब, जब वो अंधा रहा तो गड़िया कैसे चला के लेगो? जैसे लंगड़ा रहता है, मोबाइल लेके चला गया, वैसे अंधा हमारा गाड़ी लेके चला गया। नाटक करे रहा अंधा होके। एके मतलब साहब, चोर एक्के आदमी आउ है। एक्के आदमी है ये, पकड़ पाई तो उनका हम बहुत मार मारब। चलो ठीक है साहब, पकड़े ना तो मैं मोबाइल मांग ले उनसे। मोबाइल अगर पाई जाए तो भैया मिल जाए तो है, अगर बेच दे हो तो कौनो बाते ना है। चलो ठीक है, वो साहब हम पता करे आए, हुआँ ना रहे ना, आप तो पता लाग चेकिंग लगाए हैं, तो हम कहे चलते मिल लेब साहब से। चलो ठीक है, जा। कहा तई साहब, हमरे भूख लाग गया बहुत तेज। भूख लाग गया तो का करी, हियाँ हम खाना बनाई क्या? अरे चला कुछ खवाए आवा। अरे, ए बुढ़ा, गाड़ी रोक, बंद कर गाड़ी। बताइए सर, क्या है? साहब, एका का देखत? चोरी क गाड़ी तू चलावत है? अरे साहब, इस तरह जिन बोला, हमार बेटवा खरीदे है। एकरे मतलब तोहार बेटवा चोरी करे है फिर? ऊ कैसे करे, ऊ तो पढ़त लिखत है ना। ई बताओ, तोहार घर कहाँ बा? गाँव में। अबे गाँव ना बता बुड्ढा, ना जौन हाथ मारा वही ना। उमई पुरवा। उमई पुरवा। हाँ। ई बताओ, गाड़ी कहाँ पाए थे? अरे हमार बेटवा खरीदे बा भाई, बताओ तो ही। बेटवा खरीदे है? और का? पुलिस की गाड़ी ऐसे दिन दहाड़े तू चढ़त है? के बता दे पुलिस गाड़ी आई? ई गाड़ी हमार है भाई, चार डंडा मारब होइ जाबे सही तू। सही बताओ, कहाँ पाए गाड़ी? अरे भाई, हमार लड़का खरीदे है, बताओ, बताई तो। तोहार लड़का खरीदे और का? बगल हो सर। हट। एक काम करा हवलदार। हाँ सर। ले चल एका थाने में तो बताई, एका पकड़ा। थाने? ऐसे ना मानबे तू। एक मिनट सर, पेशाब कर ली तो थोड़ा। चल वही थाने में करे। ना, ये देख। No, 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 no. ए हवलदार, पकड़, तू भागत है। बेवकूफ बना दी साला। हाँ साहब। चला हवलदार, गाड़ी तो मिल गया आप है। हाँ। इनके से हम बाद मिलब, उमई पुरवा में जाए के। बैठे। साले जूब या करे पता था। साला चोरी गाड़ी जो ना लाग दे दिस, ओकरे बाद पुलिस हमका मारिस। ससुर के नाती। का रे? का बा बाबू? ससुर नाती लंबी लंबी हाँके तो केथा भी ना तू। का हम हाँके बाबू? जौन गाड़िया लाग दे बाटू हमका तू, साले लइके। उ चोरी गाड़ी आटे लाग दे। का चोरी गाड़ी है? और का? ना है बाबू, ओका हम पैसे दे खरीदे रहे। ससुर के नाती पुलिस गाड़ी चोरा के लाग दे यार। ओकरे बाद दुनिया कानून पे चढ़ गया तू। नाही यार बाबू। चार डंडा, उ चार डंडा ऊपर से हम खुदे मारा गए साले। अरे यार बाबू, ओका गाड़ी हम 70,000 रुपये खरीदे रहे यार। 70,000 खरीदे बाटू तू। यहाँ आते खात कमात किया तू। इज्जत पानी बा को पैसा तोरे साले के। इज्जत पानी बहुत बा यार बाबू, पर हम मच्छर से खरीदे रहे ई गाड़ी। अरे, अरे, चोरा के लेके आ गधा। अरे हम साले कौन है? बुढ़िया में तो का साले। चोरी नहीं करी हम बाबू, मेहनत से कमा के ओका खरीदे रहे। अरे जब आप सवाल करबू चलबू हुआ। कहाँ? तो ओका खून के बहा दे है साले। राय दे, पहले हम मोच्छर के लगे जाते हैं, उनसे मिलत तो। चलो तू बैठा, हम आवत ही। बैठा, आवत ही हम। मारे हाथ दिमाग खराब कर धई दे हम। मोच्छड़वा, कबे मोच्छड़वा, कहाँ है? बहरे निकल। का हुआ, केथा बिना चिल्लात बटा है? तू तो चुपिन रहो, बता देते, तोसे हम बात करे ना आई, मोच्छर से बात करे आई, उनका बुलाओ बस। इज्जत से नाम लो, घरे बाटन ना, ठीक बा कि नहीं? ओ इज्जत लायक काम ही ना करे यहाँ, लात खाए लायक काम करे यहाँ, कहाँ हाँ बताओ उनका बस। तू कैसे लात खा देबे उनका, है? अरे हमसे जो है ना तो 70,000 के गाड़ी बेचेन है, वो चोरी गाड़ी रही। चोरी गाड़ी? वो तो कहना हमार लॉटरी लाग बा 70,000 का है। सब झूठ बोले हैं, कहाँ बाटे उनका बुला दे, नहीं कतो दिखाई गए ना, हाथ गोड़ तोड़ डाउब हम। नहीं भैया, तोड़े जिन हाथ गोड़, बाटे ना हो घर, ये तो हम बता देब मगर। हाँ ठीक है, उनका कह दू संझे पैसा मा पहुँचा देंगे हमरे घरे, नहीं ठिकाए ना बता देते ही। ठीक बा। वहीं रुक जा, घरे के अंदर कदम ना रखे, बता देते ही हम। का लाठी लेके आवत या? हम कहा तो पैसा तुरंत दे देते ही तो कर ले। पैसा तू कहाँ से पाया, पहले एका बताओ हमका। हम कहते बोला, पैसा कहाँ से पाया है? लॉटरी लाग रही है। लॉटरी लाग रही से? अब भाई लॉटरी लाग रही है, और का बताई, इहो लागिन रही। पदारथ से चोरी के गाड़ी बेच के 70,000 रुपया लेके आया और हमसे कहत बाटे लॉटरी लाग गया है। के तो का बतावत रहा, हम बता दे, चोरी गाड़ी हम बेचे, हम चोरी करी थे। तो पदारथ झूठ बोलत रहे हमसे। का कहत रहे? वो कहत रहे ना, 70,000 रुपया दे दे और नहीं तो हाथ गोड़ दोनों तोड़ के उनका बैठा दे, जो हमका चोरी गाड़ी बेचे बाटे। उनका ही मजाल, रुका तो भाई बताए दे, हथवा गोड़वा हम समकिया देबे, कौन चोरी गाड़ी है? गाड़ी उनका दी नहीं तो 70,000 रुपया दे है यहाँ, कौनो हुआ फ्री में ना। गाड़ी उ रही, के के पता है? के कर रही से? ओका तोका जाने के जरूरत नहीं। पहले बताओ बे। अरे हम आवत है उनसे मिलके। कहे का कहे? का बा हो? कहाँ है राम पदारस है? उनका ई मजाल कि हमरे घरे जाए के हमरे मेहरारू से कहत रहन, अगर दिखाई गए तो हाथ गोड़ तोड़ डाउब, ऐसे कैसे तोड़ डई है? बताओ बैठा। अरे हम कहते हम गाड़ी बेचे रहे तो पैसा दे रहे हैं, फिर तो दे ना है ना पैसा हमका। अच्छा, एका मतलब गाड़ी तू बेचे रहू चोराई के उनके हाथे? कौन चोराई की बात करता है? बिगड़ा माने गरियावा गए हम। तू आए हो, हमका लपटे का? अरे, का मारी तोका? अरे तो का हमका मारत है यार? हमार गाड़ी लावा पे पैसा ले। हमसे गाड़ी पैसा नहीं मतलब है। ससुर आगे फंसा था। का हम फंसाए दीन है? अरे फंसाए ना, बिगड़ा के मारो गए हम। और के मारिस है? एक कहा हम भाग गए ना, हमका बंद कर दे जेल में लग जाए के। पुलिस वाले पकड़ ले रहन का? और का? अरे यार काका, एक काम करो यार, देखा। तो गाड़ी लाओ के तो पैसा दे आया, तुम जगह पे नाटक करे हमसे तू। हम ना जानत रहे काका कि तोहका जौन आ चलावे दे दइहैं, वो तो कहत रहे ससुरारी लइ जाब अकेले ही मात्र बस, और कतौ एका चलाउब ना। अब जान दे तो कानून सब। तो एक काम करा, ज्यादा टेटा ना काका, जानता कि नहीं? हाँ। हाँ, पैसा अगर लेके आए तो हमार गाड़ी वापस लाई दे दे। ए बारे को का चुराई के ला रहे, बहुत एक्टिंग के तब चुराए रहे, समझे, अंधा बन के तब चुराए रहे। अबे ज्यादा अलबी तलबी हमका ना बताओ, बता देता ही। हाँ, तो फिर उनका कह द्या होश में रहिए, अगर मिल गए ना, हाँ। तो उनका गिराई के काढ़ब, हमरा मेहरारू धमकी न दइहैं जाए, बताए देता ही। कवन धमकी देता है? गत रहन दुअरवा हमरे, कहत रहन अगर देखाई गेन तो उनका हम जौन आटे गिराई के मारब, गोड़ हाथ तोड़ डाउब। साम एक सीधी बात, तू हियाँ निकल जा बस, ना ठिकाने परे। हाँ, जात तो हइये ही, हाँ, टेटाता। हाँ, दिन देखा बता देता ही। हाँ, नहीं का करबे यार? जात है ना, मिल जा भाई तो काम, यहाँ बा, बताई तो काम। तो भैया रे नमस्ते, आप सबको वीडियो कैसे लाग कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक करिए और व्हाट्सएप फेसबुक पे शेयर करिए और जे नए होइए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिए। तो हमारा ब्लॉग बोले के मकसद ये है भैया रे कि आप सबका नवरात्रि के बहुत सारी ढेर शुभकामनाएं। और ई वीडियो बहुत ज़्यादा बड़ी ना रहिस हे, हमारा का है पार्ट 2 बना है जौन आटे चोरी वाले के। आप सब अगर न देखे होइए तो वीडियो जाए के देखिए। बस भैया, अब मिलब अगले वीडियो में। और आप सबसे यही निवेदन है, आप सब जहाँ भी रहें, स्वस्थ रहें, मस्त रहें और देखत रहें सूरज ब्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल। धन्यवाद।